के आए है? तोरे जीजा। तोहरे जीजा आए होइहैं। का भैया, ई रिश्ता पक्का समझी हम? तोहर सबनी क दिमाग खराब होइ गया है, बताए ना सकती, गुस्सा लगे आदमी का लाठी मारे डेब्बा सब हेमु खोमु होइ जाए। का भा जीजा? अरे यार, रेणुआ खतम होइ गई, बताए देक चाही ना। हाँ तो? अरे यार, कोहड़ौरी डेब्बा में हाथ डाल दिन, आँख परपराए लाग। मूड खराब करत ही। आओ चली घूमे। चला। ओए, यहाँ। का बा? भीख। अरे, थिए चक रोड पर हम गेहूं चाउर ले घूमत ही, तोका भीख दी? चला खेते में दे फिर। कहाँ खेते में दे, बता, हियाँ कुछ ना ले ही हम। ठीक है, मांगत ही। इतना हट्टा कट्टा कमा ना सकते, मारत है भाई, एक हाथ हम और जड़ देब। अरे तो पहले लोग जब जेबी में पैसा लेके चलत रहे, रोड गिर जात रहा, कमाई हो जात रहा। अब सारा का होती गूगल पे, पेटीएम हो जात, कहाँ से कमाई होए माए? हमरे ठीक है, चले। अब मूड हमरो जिन खराब करे, बताइ देत ही। घरे से अइसन मूड खराब बा, कोहड़ौरी के डब्बा में हाथ डाल दी नहीं। दे दे। ओका जिन मारे भैया के सारा टेऊ। भैया के सारा तो भीख दे कहत ही। ना है। दे दे। भीख मांगत ही। जब जेबी में एको रुपया है ना, कहाँ से दे दी, सब अकाउंट में है। हाँ ले, स्कैनर करे पे। नेट खतम है, ना हो पाए। वाईफाई खोल, वाईफाई खोल। केहू के समा कनेक्ट ना हो, चला। नंबर बताओ, रिचार्ज करी। नंबर याद है ना, नहीं यार, कल सिम खरीदे है। ये मांगत है, दुनिया कानून करता है, कहत ही। जब ना है, कहाँ से दे दी तोहका? You very चालाक, bro. Number बोल, रिचार्ज करके फिर से हम एक दाएं। नंबरवा ना याद, कहाँ रिचार्ज की, उहे चीज बार बार कहत ही। तोरे नाना का को? हमरे लगे 1 रुपया नहीं। परेशान करे है। अब की हाथ उठेबे त अब की मऊ जड़ दे, बताए देते, मूड खराब है। अब भाई, ये मुंह में लाठी डाल दे सारे। एक पैसा लेके ना घूम सकते हैं? का है, वो लुबुर लुबुर देखत है? लठिए मुंह में डाल दे, वो गाँव में कटा कुकुर है, तो वो छेनगाए दे हैं। चलिए, हट, हट। एक पैसा जेबी में लेके घूमते नहीं, पता ना कौन मनई हैं। और सूरज भाई, का हाल है? बढ़िया है भैया, मटर रखावत ही। मेहरारू रखाए ना पतो, हिमाया मटर रखावे। का मतलब? अरे, जब देखा तब नैहरन जात रहत ही। अरे, तो नैहरन तो जात ही यार। हाँ। अच्छा सूरज भाई, एक बात है। का? ये दुनिया में केहू विश्वास करे लायक नाहीं ना। काहे का? अरे यार, हम फिल्म देखत रहे, चला गए पानी पिए, इतने में गुंडा हीरोइन किडनैप कर लइए। यार, पागल हो गल हाँ का? ना है, पागल नहीं ना। अरे बतावा, इनका लखी है कि आवे तो हम लियाए के जाई। अरे हम होइत किडनैप होई ना दीद, मारित गिराए के उनका हम। ए यार। अच्छा, तू कल कतौ गए रहे का हो? हाँ यार, कल सढ़ुआइनिया के बियाह रहन मैरिज हॉल में। वो अच्छा, लव मैरिज रहा का अरेंज मैरिज? अब का बताई यार, लव मैरिज रहन। अच्छा, हम एक बात सुने ही यार। का? जेकर शादी अरेंज मैरिज भा रहा तो ओकर रोटी खूब फूलत है। हाँ। अब जेकर लव मैरिज भा रहा तो ओकर मुँह खूब फूलत है। का सही है ई? बतिया तो यार एकदम सही कहत है यार, लेकिन ई घुमाए फिराए के हमरे ऊपर लई जाता है। ना है यार, तोहरे ऊपर ना लई जाता ही। मटरिया 2-3 किलो देते यार, निमोना आज बनवाई थे। क्यों मारा यार, अबे पापटा ही लागत है यार। नरम दानक मिठात, बहुत मजा आवत। और का? नहीं यार, बाबू हमका घरे से भगाए देइहैं। रहा दे भाई, जिंदा चूहुट तो हवा यार, तुहूँ तोरे बाबुओ। हियाँ। एमे खिचड़ी भरे है का? का दिमाग खराब है का? लागत तो ऐसे ना है। भाई मारब, चल, डाल हमें भीख डाल। भीख वाले हैं? तोहका का लागत है? हम तो कहे खिचड़ी टोवे वाले लागत है। अरे वीआईपी भीख वाले है, दे जल्दी हमें डाल। ले मरतवा ऊपर से भीख भी मांगत है। चलिए निकल। 10-10 के नोट कागज ही ले ले चलत हाँ सब जने। कहो, तुहूँ त कल ना आए रहा। ओ यार, हम गए रहे गर्लफ्रेंड के सहेली के शादी में गए रहे ना। हाँ। हाँ, वहीं गए रहे, लेकिन यार उनके बाप भा कार्ड में जौन नियम छपवा दे रहे पहले से। कौन नियम? यह कि दारू पी के अब सख्त मना है भाई। काहे का, पी के गए रहा का? अरे हम ना पी के गए रहे बे, पूरा बमचंग मच गया एकदम। के था बिना? दुल्हवा यार अउबे ना भाई। तो भाई हमहू जानता दिमाग लगाए फिर। हाँ। दुल्हनी के बाप के पीछे पीछे लग गए हैं। के था बिना? अरे हमें बरे लगे कि यार भरी सभा में कह दें कि वह मनसेधू हो जौन हमार बेटी के मान सम्मान रखा, लेकिन यार कहबे ना भाई। काहे बे, बियाहो तहिन करवइया रहे का? बियाहो तो यार करवइया रहे, लेकिन उतने में बराते पहुँच गए भाई। ले भाई, छीमी उमी खा ले जा। का हो, केकरे केस लावत है? यार, अबहीं जौन बोए है पीछे। यार, यह आदत अच्छी नाहीं लागत हमका। अरे तब का, खाए वाली चीजें खाए ली जात है। अरे यार, अबे एक्को पैसा का हम जान ला बेचे ना यही। तब का, हमरे दान दे उठाई। सब जने खेते में पहुँचा रहा, हमरे खेते में दिखाए ना पड़त, जा करा बताइ दी। पहले पेट पूजा, ओकरे बाद भेजा मंडी। कोठवा पर से गिरी बिलार, गिरते मान कोरावैला, ओके दूध जे पिए, सारा बीमारी दूर होइ जाए। हर गंगा, हर गंगा। के भाई? अरे जे वहाँ चली आवा ना, छानी में छेद कइ देब, सारी बरसात पानी चोए, बताइ देत ही। का बाटे? I love you. अपन शकल देखे बाटे कि I love you बोलते बाटे? शकल देखे तबे तो आज बोलत ही हम। हमको ऐसे लंजू पंजू जिन समझा। फटा कपड़ा पहिन के चला आए बाटे, का करे आए बाटे? भीख चाही हमका। तो ऐसन मांग ला, का छनिया में खोदत बाटे? 10 घंटा चिल्लात एको जनी निकलत है। का तोर इतना फ्री में ही का? हाँ, नहीं लड़ी ठेलत है ना, बैठे बैठे। जा लाओ जल्दी भीख। अब देबो न करब, यो जान ले, ज्यादा चिल्लाबे तो। अब हम मंतर मार देब ना, हियाँ से गायब होइ जाबू। ले ले करे रे। मारी, जाबू ना? जात ही। हाँ, जा लावा। हाँ, स्वाहा होइ जाबू नहीं। लेकिन यहाँ नीक बहुत। अरे राम हो। खाना ले। दुलहिन, आज जान ला, दुइ रोटी दे के जान ला, हमार पेट भरती है, भगवान एक दिन तोहार पेट भरिहैं, पक्का है। हाँ, ले, अच्छा, चुप मार के। ए, हट, हट, हट। पता ना है कहाँ से आई हैं इन्हन। हट, हुर, हुर। खाए ना देती हैं। दुलहिन। कहा थे फरुआ मिलेगा? का होए फरुआ? अरे हम कहा थे कुआं खाली पानी पिए भी ना। तोका पनियो चाही? अरे पनिया न पिए तो गटइया मटका है, का करब? खाना दे इनका, पनियो दे। ले लावा, साफ कइ दे। भसम हमइया होत बतावा। खाना लिया। भभूति रखे है, जाने रहू। मेहरारू मनसेधू बनाइ दे तुरंत हम। कहत ही? हाँ। खाई ले, तनी कथरी ले हो तो थोड़ के आराम कर ली तो। जा। एक काम बताओ तो, हम सोबे करब ना, फिर हम कहें दी भीखो दे दिन, खानो दे दिन, अब सोबो करबे ही। यस ना मारबू तू भभूति मारी तो। उलट जा, उलट जा। ले जाओ कथरी। ले आ। पिछावा। अच्छा, ये बतावा, आज शाम की का प्लान है? फिर अवइया बाटे का? अरे, तो हम जात कहाँ है? अब हम ही रहब ना। काहे का, अपने घरे ना जाबे का? घर और ना है ना हमरे, हम ही रहब। अब खाए पे रहे जहाँ, तो वहीं रहित हम। अच्छा। हाँ, बिछावा, बिछावा, जा। जा, बढ़िया बनावा का, अथी पियरा और सकपैतक साग बढ़िया। जाए नहीं तो मारे भाई हम। पता नहीं कहाँ चला जाइए, घरे का आदमी कौन पागल आइ गया बाटेन, तो पता ना रहत। यार, हम तो कहते मैच चला खेला जाए। चला बदला, कितने बदबे तू। बराबर कोई नहीं। रुका यार, फोन आवता है यार। डराइए। के बराबर कोई नहीं। तेरी ममता से जो। हेलो। कहाँ बाटे? अरे मटरिया खेतवा में। घरा का आदमी के पागल आइ के बाटे, बहुत परेशान करत बा। अरे रुका, बस तनी देर रुका, हम आइ गए तुरंते। चला ठीक है। हम सब चली बे। हाँ, जैसे मन का है। आओ, चला। चला। अरे, अरे, ससुर आदमी का निहुर जात ही है। इनका फीता खुलत रहा, जल्दी चला। के आया है? तोरे जीजा। तोहरे जीजा आए होइहैं। का भैया, ये रिश्ता पक्का समझी हम? भैया, एक महीना रुक सकी तब हम। का भैया, रिश्ता ना मंजूर है का? के है तू? हम भिखारी। भिखारी है तो का मचक्का चढ़ के बैठबे? अरे भैया, खाना पीना खाए बैठी ना का? के दिहिस खनवा तोहका? अरे मलकिन। केसे पूछ के खनवा दिहू? का करी, आई के डरवावत रहन, कहे ना, औरत से तोका आदमी बना दे। कहो तोरी ऐसी के तैसी, भिखारी है, हाँ? अरे दबाए, तुहो के मार दे, मन तो सब जने जान ला लड़की बन जाबे। मार, मारा। वो का बताई? निकाल, निकाल तो निकाल। कवन बनबे, 16 साल वाली कि 20 साल वाली बनबे? अरे चाहे जवन तै बनाओ, बनाओ हमका। हाँ, तो वहीं भुलाइ गए, जान ले भभूति। भुला नहीं गया है, वहीं से लठिया है ना। अरे तो ज्यादा दिन ओकरा ई लाठी एकर ले लेवे, जान ला, तो आप इन हाथ एक पैसा काम न होए, सोई गए हाथ। चल निकल यहाँ, भाग ले, भाग। हाँ, जात ही। यार पागल हबे यार, रस्ता में हो जबरदस्ती यार पैसे मांगत रहा, मारिस दो तीन हाथ हमका। तुसे वैसे है, ये है यार। अरे कुछ कहे ना, हम जान के नए दिन का बताए तुम्हें। अरे वही गांज दे के रहन दई। ये तो फिर का करे आइन हो? हमार चर्चा होता का? अरे कहा कहीं निकल रहा, का करे फिर आया है? अरे तो जाते हैं ना, कटोरा भुलाई गिरे, कहाँ से लेबे? कहाँ से लेबे? यहाँ से निकल ले बस। अब अगर जाने समझे, केहू के घरे बैठाऊ ना, बताए देत ही। का हम जानत रहे का? जानत हो तो बैठाई। तो पहले न भगाए दे के रहन। चला यार, का करे मेहरारू गरमाता है।